सरवा दिन यहाँ चढ़िया, सुबेरे के चला है। सरवा बस वस ना मिलती न, एकदम जाला टेम्पू पे गाड़ एकदम कटिए, सरवा बैठे बैठे एकदम चुतरे में जाल ने झलका उभर जाए एकदम। अरे कौनो दिखातो ना है। ये बा अकेला बंदा। ए बताइए, ए भैया, बाबू, अरे अरवा का ऐसे ऐसे करे है? चैन फंस गया। चैन फंस गया हमार। चैन फंस गया? हाँ, हाँ, चैन फंस गया। अरे यार, एक चीज बताई देते हैं। का बता दी? यहीं कहीं पेलनपुर पड़त है? अरे यार, बताओ, केहर बा, कौन जगह, केहर हम जाई तनी? आओ, देखा था झेलनपुर के तरफ? हाँ, झेलनपुर तो लौकत है, देखा था झेलनपुर। How, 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 Jhelanpur. हाँ, हाँ, बगलिया में जो पेलनपुर के है। हाँ, वो मत जाया। अच्छा। हाँ। हाँ। सीधा ऐसे जाबा ना, हाँ। अच्छा, इतने बड़ी गली पड़ी। अच्छा। वह ना जाए खाओ। अच्छा। ठीक है ना? हाँ। फिर ओकरे बाद इसे पहले में, हाँ। एक सरकारी नलका पड़ी। अच्छा। वहू ना जाए खाओ। तब कहाँ जाए बा? बतावा फिर, सुना पहले। हाँ, बताओ, बताओ, बताओ। सरकारी नलका छोड़ के। अच्छा, सरकारी नलका छोड़ के? हाँ। हाँ। और हाउ जौन इतना बड़ा गलीवा हो, वो छोड़ के। कितना बड़ा गली है? इतना चौड़ा गली हो। इतना चौड़ा? हाँ, मैं जावा तोहार गाँव अड़स गए। अरे हम पार हो जाब कि ना मनई? ना पार हो पइबा, अड़स जाबा मैं। तो कैसे जाई? तो कहते गली हो, गलियों में के जाए? हम रात आप ही क्यों मत जाया? हाँ। ए दादा। हाँ। हो राजू। हाँ। यार एक चीज हमें बहुत अच्छा लागत बा। का? है यार चश्मवा। अरे यार, हम तो कहबे धोतिया कुर्तवा पे कहा थे, चश्मवा देखाते। चश्मा हमार का गजब लागत बा, खोलवा ही लगाए ही। राजू, एक्खे में लगाए है, शीशा एक्खे में ना लगा हो। अरे, ओकर कारण है। का कारण बा, चाचा? मतलब, हमारी वाली अखिया जौन रही दहने वाली, हाँ। ई देखत है? हाँ, देखत है। अखिया हमार सही बाय। अच्छा। ई अखिया का ऑपरेशन भवा, तो डॉक्टर का करेन ने, कहेन कि जेम्मे तोहार आँख खराब, ओम्मे शीशा लगावा। हाँ। और एम्मे अगर लगाए दे, तो ई अखिया ज्यादा लौके लागी। ये वजह से कहेन, दादा, अक्का शीशा लगवावा। ज्यादा लौके लागी? अरे, एकदम कहे ज्यादा लौके लागी, तो का? अनेरे तनेरे काम करे लगबे। अंदर की चीज देख लेता ना उसे। अंदर की चीज ना, अंदर की चीज का देखब? हैं? अंदर की चीज देख लेता? तबे तोहार जब ज्यादा लौकी तबे न देखबा अंदर की चीज। अरे ज्यादा ना है, ई एकदम एक नंबर स्पेशलिस्ट डॉक्टर, डॉक्टर झुनझुन सितारा वाला। ससुर आहे यहाँ, राही बटोही है, यहाँ मजाक करत है, और कौनो लड़किया ना देखा तो वही पूछ लेता, सही हमें बताओ ना है। तू हमार सड़ुआइन लागत है, तोसे मजाक करब हम? अरे सड़ुआइन ना लागित, बूढ़ पनिया समझ के हमरे पीछे ते पड़ा है, हम जाए, जाई हम। पीछे पड़ा है, तो हमें तो रोका, हम तो मूतत रहे, हमार फंस गए। अरे तो वो खजुआए, खजुआए मूतत रहे, नहीं तो हम तोसे पूछी, तोके देखते में हमें लागत तो हमें सही पता ना बताए। चला देखत है, चल के चल हट जा, पे कौनो और मिले, ओसे पूछब, पता नहीं सही ना हुआ हो, गलत ना हुआ हो, तो अरे सही नाम हो, हाँ? सही नाम हो तो। चल, अबे कौनो और मिल जाता, मैं पूछ ले सारे। अरे, आई बात है। अरे, तू पगला है, का है ये? गड़िया देख ले। लावा। हीरा लागो। लावा देख ली। छोड़, अरे, अरे, जाए ना देते रहो। अरे, आई भाई, भाई, मिल जात है। ससुर यहाँ पूछत, पूछत तो बतावत हन, पेलनपुर बताए है, लेकिन वो कहा है, लौंडवा सही है कौन? अरे, बचई, ये खेतवा में का होत बा? खेतवा में ये भरे है, देखा यार, झुरान के। तोहरा है? हाँ। अरे यार, अखे हम पता पूछे चाहत रहे, पता, पता। अरे तो राजू, पैदल है या पता पूछे थे यार, कहाँ जाबा? अरे भैया, जाबा तो हम तो ये भैया, ये नौवा हमें पता नहीं याद बा सही से कि ना याद बा यार, ये कहीं पेलनपुर पड़त है। राजू, ऐसे मत कह पूछा। हैं? नहीं तो ना, मेरा तो है ना, काम कर देंगे। अरे मोरी माई, माई, ऐसे ना पूछी। तब? अरे यार, अखे लौंडा मिला रहा, वही से पूछा तो है। हम कहे, "भैया, पेलनपुर कहीं पड़ा था?" कहा, "हाँ दादा, पेलनपुर, झेलनपुर के बगलिया में है।" कौन लौंडा रहा हो? अरे, अखे तोरे यहीं गौवा वहीं एक रहा का यार, पातर के रहा है। वकील के बा? हाँ। तू बार बार जौन उठा के देखत है? का उठा के देखत है? अरे धोतिया जो हाँ यार, पिछवा से हमार धोतिया इसे बार बार उठा के देखत रहता है, सारे का हमरे अपने चुतरन का तो शीशा लगवा है का? बहुत बड़ा आइडिया लड़का है। हाँ? आइडिया, ई समझ ला कि कोने अतरे ना पाए, ना तार मारू ले। अरे मेरी माई बहुत छिनरा था तो। और का? अरे भैया बच गए, हम तो सारे के पीछा छोड़ाए का छोड़ता हूँ ना रहा, धोतिया पकड़ पकड़ खींचे हमार। हम कहे भैया तो बताओ, ओकर नौका सही बता रहा हूँ पेलनपुर। ओकरे बगलिया अगलिया कुछ बतावा तब बताई। मतलब झेलनपुर हो, कहा थे ना कहीं हाँ, बगलिया? झेलनपुर हो। हाँ, तो उहे कहा थे ना पेलनपुर ही बगलिया। राजू तू ना? है? हमेशा बस उहे तोहरे जबानी पर रहत है। अरे यार, तो बताइबा तब कहा थे। तू जात है, तो ये गाँव के लोगों ना पता बा। नहीं यार, ऐसे कहा थे पेलनपुर है। ये तुम्हें भेजे रहा। अरे भेजे ना रहा नखे आदमी यार, वही हमरे वही अथुआ हमार वही सड़ुआ न बहुत दिन के आए भाई हमें। तो बतौते ना का नौवा गौवा के यार, हम भुलाइ गए। राजू ऐसे जिन पूछा, हैं? गौवा के नाम है पालनपुर। अरे हाँ, हाँ, राइट, राइट यार, पालनपुर है। वही बगलिया में के जंगल बा। हाँ, जंगल बहुत भारी जंगल है। और अच्छा, कहाँ से लेकिन वो जंगलवा में हैं? बहुत भारी भारी सांप रहा। सांप? हाँ। हम कहे जंगलवा में से घुस के चला जाओ, कोनो दिक्कत ना हो। कोनो दिक्कत ना, लेकिन संभार के जाया। हैं? संभार के एकदम तोप ताप के। अरे बाप रे, तोप ताप के? तब का? साँप हो भयंकर का? साँप हन, बहुत भयंकर भयंकर, एक्कै बित्ता बित्ता क हन। अरे राम हो, एक बित्ता साँप? हाँ। और सारे बहुत जहरीला होंगे। अरे जहरीला का तो है, उन्हें देखते कहे कि नहीं? हाँ? मतलब कि खा लिया थे ना। अरे बाप रे बाप, इतना जहरीला है? हाँ। अरे बारिश यार। ना करते उन्होंने अंदर से। अरे राम राम हो, जंगलवा हमें पूरा काम गड़बड़ करत बा। तो ऐसा करा ना, ये भैया वो जंगलवा कटवाई देता, ओकरे बाद हम आई, साफ सुथरा हो जाते। जंगलवा का हमरे बाप का काम। अरे यार, यह बतिया सही कहे। तब ऐसा करी, का कही, तब लौट जाई घरे। जाता का है जंगलवा में? हाँ? जंगलवा पार अरे हो गया, जंगलवा यार, हमें साफे बहुत डर लागत है। डरात है। सुनी था उन्होंने फूकत हन कम और थूकत हन ज्यादा। हाँ, तो हाँ? इतना झेल लिया ना, झेलनपुर जाता तो झेलही पड़ी। हाँ भैया, झेलन चला, अच्छा बताई, ठीक बताए, सही बताए, उ सार सही ना बताए, सही बाबा। जाने? या बच गया ओकरे हाथे से, नहीं तो आज तक कोई बुढ़वा ओकरे हाथे से बचा ना। अरे राम राम, सही कहे भैया, अबे आवत की सरवा, अबे फिर ना भिटा जाए ही रसवा की आवे तो। तो डंडवा ले आया ना? हाँ। तो दौड़ाए लिया वो। दौड़ा का, कैसन गठिया बा, पिछड़वा में डाल देबे तुम दफा से। हाँ, जाए भैया? जा। जा राम है भैया। भैया। हाँ, हाँ। चला ठीक, बचाई बता दे है।